करब कि हमार नानिन काव करत हैं। यह देखा, पकौड़ी काटती ब्याय, पकौड़ी चाय काटे बैठी हैं तीनों जन। जब से पतोहिया आइ गए, तब से इन्हन और कामचोर होइ गई। आहि रे मोरी मैया, फिर बूढ़ा आइ गई चिल्लाए। कहो फलाने का नानी, गोरू अपने मन के भवाए है, न एक्को बांधे है, न छोरे हयू। गोबर सरियम परा बाय, आ तू सब जनी हियाँ पकौड़ी चाय काटे बैठी हयू। बना बनावा पावत यहाँ बैठे बैठे गुचकावत यहाँ। बना बनावा पावे बूढ़ा बैठ बैठ गुचकावे। अरे दादी, का भवा? अबे पतौली वतौली थाई लइहे तब दइहे टहल कलिहे। हमही त तहन है। अम्मा पतौलिया थाई लिया तब दा तीनों दनी। हाँ? तू ही त और मारू बिगाड़ दिहु एन्हन का। ना अपने बनावे खाए के परत रहा, त तिनची कमौ खाती रहिन। चले ठूस लिए, और ठूसी ठूसी चले खटिया बिछा बिछा परि जाए घामे में। जान पड़ती बा इनके सबका कि कुछ करे के धरे के बाय नाय, खाली यह खाए और सोवा। हम काव बताई, हमार त मूड खराब बा। का जनी कवन सहूर सीख सीख आए हैं भतार काटिन। अले बूढ़ी गुत्था ना, आवा बैठा तू तैया पतौलिया थाई लिया। खवावा यहाँ तीनों दनी का चाय पकौड़ी, हमें नाय खाए के बा। आहि रे मोरी मैया, गई बुढ़िया टुनुक के। देखत है जिज्जी, कैसे चिल्लाए के गई बूढ़ा। काव कही रे छोटकी, हमार कंडीशन जनती है सब जनी। ऑपरेशन ही शरीर ही हुए, अबहीं ऑपरेशन से उठेन है। उठी थी तो हमरे झांवर आवत है वैसे। तब हम काम धंधा करत ही रही थी, बैठी थी नाय। इतना बड़ा घर दुआर, झारत पोछत यही में जिंदगी खतम होइ जाती ब्याय। झाड़ुए पोछा करत करत करिहा ऐंठी जाती ब्याय। का बताई जीजी, तोहार तो ऑपरेशन ही शरीर हुए, हमार तो वैसन हालत खराब भई रहत है। चिल्लाती यहाँ गोरू नाय बांधा, यहाँ कोयर नाय छोड़ा बा, गोबर नाय बहावा बा। फुटुक फुटुक कूदत यहाँ बूढ़ा, मोटाई के टनटनान यहाँ, अपने बांधी देहे हुअतिन। ई नाय कहती कि गोबर ओबर लावा उठाई के बहाई दी। अरे जिज्जी, हम हई, तू हई, उ दखिनाही बाय, तब बूढ़ा करे जइहे टहल। अब्बे घिउ दूध खाए के कहि दिया कि अम्मा दइ दिया खाइ ली, त कहिहे कि घिउ दूध खाए के का करबू, घिउ दूध खाबू त मोटाइ जाबू। हाँ, मरी मरी टहल करी हमरे सब, घिउ दूध काटइ बूढ़ा। अरे बहिनी, कोयर पाती अपने सब करी, गोबर पानी अपने सब करी, और घिउ दूध बेच बेच रुपया मरियाए मरियाए बक्सा में धरे बूढ़ा। हे जिज्जी, जब बिटिया इनके अइहैं, त चोरी चोरी बाजार करे जइहैं। हाँ, अब काम करे ताई फूली रहथिन। टहल नाय देखाती बूढ़ा का। अब्बे खाए बैठी जा तिनची, त तुरंत देखाई जात है बुढ़ंचा का। अले टुपाई माले लहा ताती। बूढ़ी बुढ़ाई गई है ना, वही तो थथियात हिन। बुढ़ाई दाई मनई थथियात है दादा। अब तो हले था बापन टहल करा, उनका वही था बलबलाई दिया। हाँ? अरे दुलहिन, अबहीं तू जनतू नाय, अबहीं बुढ़िया के पाला परी नाय है, जहिया परी जाबू ना, वही दिन तोहरा बोलती बंद होइ जाए। चुप रहता है दुलहिनिया, देखती है, एन्हन बीचे हम एकदम दुबरान चली जात है, वका नाय बूढ़ा के देखाती बा। अबहीं हफ्ता भर नाय भा ऑपरेशन कराए के आयन। अरे जीजी, तोहार ऑपरेशन कराए शरीर कमजोर भई बा, हम तो वैसा कमजोर होत चली जात है। सही कहो जीजी, ये बुढ़िया के रहम नाय आवत, उनका खाली कामे से मतलब रहत, कामे से। हाँ, कामे से मतलब बा और रुपया से मतलब बा। बेटवे उनके कमाए कमाए दिए, बटुअर बटुअर बूढ़ा धरे, अब हमहू तुहू सब जनी चली टहली करी। ए बहिनी, बूढ़ा के काहे के माया लागे? अपने सब आन के बिटिया होई ना, उनके बिटिया होई त समझबो करतीन। अरे जिज्जी, उनके बिटिया त बेडन पे वल्ली रही है, तबे लाई के चाह दई दई है। देखती है जिज्जी, एन्हन बीचे केतना दुबरान चली जात है हम, बन्ने बहुत कमजोरी आए गे बा हमरे। तब हमरे जीव का लागी रहत ही बूढ़ा, एकदम मारती हैं हमका, खाए लेती हैं बूढ़ा खाए। अरे ललका बहिनी, का तोहरी ताई अलगे से नाय लागी है, तोहरिन छान हमरे ऊपर लागी है बूढ़ा। आधे शरीर ही नाय गए, खाए लिहिस बुढ़िया, खाए लिहिस। दिन रात एकदम सतुआ पिसान लइके लाग गए बा बुढ़िया। हरदम देखे जाती रहत है बुढ़िया। का करी बहिनी, जात है नीक बेकार जवन कर पाउब तवन करब। अरे अम्मा पतौलिया खाए लिया, तैहा पी लिया ना थराई दाए। चुप रह तू दुलहिन, ताय पकौली, ताय पकौली करे है। यही चाही पकौड़ी की जाती चार बात सुनवाई दिहु। अब जात है पहली गोरू बछरू देखी आउब, बांध बूंध आउब, तबे चाय पकौड़ी खाब। धई दिया वही भगवान में डाल दिया फिर से। एक घूंट नाय मुँह में डाल पहुँच गई बूढ़ा। जा जीजी तुमका जवन करे के होए, हमरे तो बहुत जोर नींदी लागत बा, जात है सोउब। हमरो तबीयत नाय ठीक जनाती बाटे जीजी, चलत है चाय वाय पी के हाली से थोड़ी देर वाला रब, तब जवन करे के होए करब। ए नाही त। ए ताती, बुखार हुए त हम गोली धले है पहले थी तमाल के। एतिया त गोली खाए लिया। अरे दुलहिन, बुखार नाई, कमजोरी होइ गए बा, कमजोरी। ये घर मा कुछ खाए के नसीब हुअत है कि लाइ के दइ दिए बूढ़ा, खाइ ली हमरे सब? वह साग भात, वह दालि भात। दालि भात खाए केहू के ताकत हुअत है भला? जाई तिनची आराम कइ ली, हमार नींदे ना पूर भई बा। हमहू जात हई सोवे। ए नाही त हमले त थमधइन मा ना आवत कि हमले अदिया बुलिया में गलती बा कि हमले ताती मा या हमले बुलिया में गलती बा। न हमार अदिया बूढ़ा कम है, न हमार बुलिया कम बा, न हमका दौलनिये कम है। खैर थोला बहिनी, लावा हम खाना वाना बनाई के धई दी, जेकर मन कहे खाए, जेकर मन कहे ना खाए। हाँ, नाही तो वह निहाद बा, मदा माले गादी में, धत्ता थाहे दफाली। तुली दती हमाली बाय। अरे मोरी मैया हो, यन्हन भतार काटिन के दियक, दिनही में सौता डारी देहे हैं। ललकी, ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही, उखारी झोटवा ललका उखारी। का वाय बूढ़ा, का वा नरक केहे हयू? अरे तोहरे दिना में उंघई दाबे बाय। देखत हई घर दुआर कुल छिछियान बा, झाड़ू लगावे कहि के गए रहन तुहका। अबहीं तक झाड़ू नाय मारी, परी सोवत यहाँ दुइनो जनी। ई बताओ रे झोखरी, अड़ोसी पड़ोसी काव कहिहैं कि बतावा इनके तीन तीन ठू पतोह, इनका मोहार दुआर न साफ रहे। बतावा कौने काम का हयू तोहरे सब जनी? अरे मोरी मैया हो, बूढ़ा आइ गई का? अच्छा चुपे मारा अम्मा, जात हई लगाउब झड़ुइया। आ घुघुट्टा तुमका अलग से कहे के परे? नहीं अम्मा, हमहू उठी गए, जात हई लगाउब झाड़ू वाड़ू। फिर बैठी गए घुघुट्टा ही, फिर बैठी गए। काव करी बूढ़ा, तहार झाड़ू पोछा मार भागा चला जात बा। मारत यहाँ एकदम भूज डावत यहाँ टहल कराए करा। तुमका खाली हमही देखात हई घरा भरे में, और केउ नाई देखात। और के बाय, के बाय घुघुट्टा हो? अरे बूढ़ा, तू नाई लगाए सकतू झाड़ू वाड़ू तिनची भई? आई गई हमें जगावे। ओ ही रे मोरी मैया, देखा के कहत बा भतार काटी। करे अभी है बाकी रह गबा, तोन्हन के रहते हम चली झाड़ू लगाई कि और कौनो काम नाई ना हमका करे का? दीना भैया ई घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, इहे चुगली दुताई करा थी और काव करा थी? घर का झाड़ू बहारू नाई कर सकतीन, पंचायत करे के टाइम बहुत टाइम रहत बूढ़ा का। हाँ? अरे बाप रे बाप, भतार काटो, हम चुगलई करी थी, हम चली झाड़ू बहारू करी, ये भतार काटिन चले वालर वालर सोवे, बेड रेस्ट लिए। अब इहे कुली रही गबा, तोरे सब जनी के रहते चली हम बर्तन मांजी, झाड़ू पोछा करी। भागा बहिनी, खसक ली हमहू हियां से, नाई हमहिन का सुनाए बुढ़िया। देखत यहाँ बहिनी, अड़ोसी पड़ोसी जे देखत बा उहे थूकत बा। ये सब कहत हिन कि का जनी कहाँ के पतोह पाए गई, कत्थौ लायक नाय है, कौनो काम का नाय है। और तब और बहिनी, ई बुढ़िया घर में त लगौबे करत है झड़ुइया, गोरुअन के सरियो में लगवावत है। जब से आई है यही घर में तब से जरी जात है जरी। ए गेनेवा यहाँ फुकौनो नदी गाड़ू। सबेरे से खाली घुमंडा मारत है, कहूँ वही लुखन के साथे, कहूँ वही लुखन के साथे। हमार तिनचौ ध्यान ही नाय देते। उमर घट गईल मोर भइनी बड़ी कमजोर, उमर घट गईल मोर भइनी बड़ी कमजोर, ले ले अइता एगो टानिक मोटाए वाला। उमर घट गईल मोर भइनी बड़ी कमजोर, ले ले अइता एगो टानिक मोटाए वाला। मोटाए वाला हो, मोटाए वाला हो, मोटाए वाला। ले ले अइता एगो टानिक मोटाए वाला। हो ले ले अइता एगो टानिक मोटाए वाला। अरे मोरी माई हो, करिहइया यही ठीक है, गोरू को पानी पियावत पियावत भवानी फूका परे जाए। लावा तिनची आराम कइली, तब वही लागे दूसर टहल करब। इतना जब से पतोहिया आए गे, तब से और असकिती लागे लागे। अरे दखिनाही, तहू यहीं बैठी है। का करी जीजी, बहारत बहारत करिहइया एकदम मुचुकी गए, एक मारा बैठ गए हैं। यह देखा, फिर बैठी गई दुइना। राम धई, बुढ़िया त मारे बा आत्ती मचाई देहे बा। यक्का मिनट जाओ कहाँ बैठाई दिए। कहा बूढ़ा, जिए देबू कि ना जिए देबू चैन से? जब तुहका पता बा कि हमार ऑपरेशन ही शरीर हुए, सनसनाई लागत है तीन तीन दियारी में, इतनी पीरा रहत है, इतनी दर्द रहत है कि हम ही जानी थी। तब्बा हम टहल करती रही थी, बैठी थी ना 1 मिनट, तब्बा तोहरे रहम नाई लागत बाय। सास हयो कि के भाई हयो तू? अब हमार माई हुअत त कहत रहे दे बिटिया, रहे दे तय करे का। कल्ले उठ जा दूनो जनी, और जाए के टहल करा। चली हई आराम करे, जब कुल टहल होई जाए तब बैठी दूनो जनी। जा बूढ़ा भतार काटो जा, कुछ न करब। ऑपरेशन ही शरीर नाय कही बुढ़ंचा कि लाई कुछ मेवा मिश्री दई दी, खाए लिए मोटकी, कुछ देह में ताकत ही होई जाए। खाली टहलिए ताई जिम्मेदार हई। अब्बे करी थी बूढ़ा, कुछ न करब। बुढ़ंचा। कंचा नाही तो मारे हैं अत्ति मचाए दे हैं। बर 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 बर, बर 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 बर, जैसे मधुमक्खी भई रहे। लिया, तुहू चार बाटी पायु का ललका जिज्जी? अरे भागा बहिनी, नरक कई देहे बा बुढ़िया। और पियावे के ना कहा बुढ़ंचा का, बस खाली टहलिए लिए जानत ही। हमरे समझ में ई ना आवत ललकी, जब कुल टहलिया अपने सब करी थी, ते बूढ़ा के इतना चिल्लाए के कवन जरूरत ही रहत है? संझा सबेरे दुपहरे काँव, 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 काँव लगाए रहत हिन बुढ़ियो। राम धे बड़की जिज्जी, हमार त यह मना कहत है कि पकड़ के गटइया दबाए दिया का दिन रतिया में, आ बुढ़िया टाँय टाँय फुस्स होई जाए। आही रे मोरी मैया, जा दखिनहा भतार काटव, ई काव कहती है? हमारा बड़की जिज्जी, वैसे अघुवाइन दिहे यहाँ ये बुढ़िया, न सुख से रहे और न अपने सबका रहे दिए। सही कहती बा दखिनाही, जबले बूढ़ा रहिहैं तबले जीव का नरकई रहे। ए ताती, ए थाथू अम्मा। कहा, अब तोहार का बाकी बा? हम एक ठो उपाय बताई। वथे बूढ़ी कब्बो तोहरे थपका बोलबे न करिहैं, कहियो गलियउबे न करिहैं। अरे दुलहिनिया, यस तो कब्बो होई नाई सकत। चाहे ब्रह्मा आए जाए उनका समझावे तो वे ना समझ पइहैं। वे हमरे सबका बोलिहैं जरूर, चाहे जैसे बोले। नाई थाथू अम्मा, ना बोलिहैं, हम कहत हई ना बोलिहैं। ए थाथू अम्मा, हम दैठे दैठे तही, वैठे वैठे तवा, देखा बूढ़ी थुत्थ होई गई है। अच्छा ठीक बा, बताओ फिर काव करे के बाय? वैसे खाना पीना बर्तन एक हफ्ता हम तैन ली थी, कपड़ा लत्ता धोई दी थी, जतना हमसे धोवात है। हाँ, हाँ, उका जानती नहीं है, आगे बताओ। दाना थाई ताती, बूढ़ी के थुक ताई चिल्लात ही। अब भतार काटो जानती होई तो तुमसे पूछी थी हमारे सब। सुधारी न ली तू गलतिया। ए ताती, हम बतावत हई, बतावत हई। अच्छा बताओ, बताओ, जल्दी बताओ, बुझनी ना बुझाओ। ए थाथू अम्मा, थबियले थबदनी उठी के एक्का लपट्टन थाब तहल तई दलावा तला। दुआले धालू लागी दाए, गोबर बहाए उठे, एक दनी कोयल ताती लिया कला, एक दनी पानी पियाई दिया तला, एक दनी तंदी पाथी लावा कला, टाइम पे धाथी ले आवा तला। वतले बाद दुपहलियन थबदनी आराम से बैठा कला। तीनों दनी मिली जुली के तलबू हाली हाली त तूली तहाली होई जाए। अब आरामो कले के मौका पाई दाबू। अब तोहले थबदनी का तला थू, एक दाई दाबू कोयल थुअले, तब के एगो घले ताह पीबू, तब के फिर एक दनी दाबू गोबर काल है, गोबर ओबर बहिले धई देबू, आए के खाना खाए लगबू, तब के एक दनी दाबू घाथी काटे, पूरी दुपहलिया घथिया काटबू। दूनो तीनो दनी मिल के दा, त जल्दी होई जाए। आ एक्का लपट्टन थबियले कुल तहली कई दलावे, त बहि लागे आराम से बैठे। एक तहली कला थू थबदनी, तब के बीते में आराम कले लागा थी, वही में थाला गलबली होई जात है। अरे हाँ रे ललकी, ई तो बड़े पते के बात कही। सही बड़की जिज्जी, इका तो हम कहियो सोचबे नाई की। अरे जिज्जी, अगर करे चाहा जाए, त तीनों जनी एक्के रपट्टम 2 घंटा में कुल कमवा होई जाए। बाकी दिना भर छुट्टी न छुट्टी, चाहे सोवा, चाहे मोबाइल चलावा और चाहे कपड़ा सिया। अउर का ताती, उहे टिबिया त हमहू कहत हई। और जब तुली तहलिया भई रहे, तब तोहले था तहै ठुआ, तहै टीवी दिया था, तहै मोबाइल दिया था, बूढ़ा कुछ बोलबे न ताली है। अरे वाह रे हमार कलूटी पतोहिया, आज त हम तुमसे खुश होई गए। लागत बा बहिनी हमार पतोहिया अउते भर में हमार घरा एकदम सरग बनाई दे। खाली बहिनी सकलिए एक दिया हम करिया बा, बाकी दिमकवा बहुत तेज चलात है। राम धे कहत है बहिनी, बड़ी से बड़ी समस्या का समाधान ऐसे मिनटों भर में कई दिया था। चला बहिनी, जवन चीजिया हम चिल्लाए चिल्लाए नहीं समझाए पाएन, हमार नतोहिया बताए के समझाए दिही। जुग जुग जिया हमार नतोहा। सही कहा बा बहिनी, सूरत से नाय, मनई सीरत से महान बनत है। चला मटका, जब्बे जागा तब्बे सबेरा। त बहिनी, जेतना जनी देखत यह वीडियो, अगर सास पतोह में झगड़ा होत हुए टहली की ताई, त इहे जुगाड़ अपनावत जाए। आखिर बहिनी, करे के बा अपने सबका, बूढ़ा त काम खाली बोले वाला बा। त बहिनी, अपने काम से फुर्सत कइ लिया जाए हाली हाली, जौने बूढ़ा कहे के मौका ही न मिले। हाँ, अब वीडियो नीक लाग होए त वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाए। और हाँ, लइकिया का ठुठुआ के दिया करा बहिनी, ऐसे ठक्का से। वही ऐसे अंगूठा बना रहत है, ऐसे ठेहुना देखावा रहत है, वही ठेहुना टीप दिया करा सब जन।